जियावन भइया, अब ना रो गाओ। जब तोहार धन होवत तब तुहैं छोड़ के ना जात उ। जैसा गउँवा में बहुत जने रंड़ुआ बाटे, जेकरे नाई मेहरारू है, तेका जीतै नाई है। बौरहपन वाला काम करत हौ। ढेर रोइबो गइबो, कहूँ तर तबियत खराब होइ गई यही जाड़े मा, तो झेल जाबो भइया। या काम करो, करेजे पाथर धइ लियो और संतोख करो, जानो, रोए गाए कुछ न होई, बताए देत बा का। जैसे पहले काका ओका खातिर कौनो चीज के कमी नाई किहे रहन, मुँह से निकरे के पहिले हाजिर कइ देत रहन हर चीज। अब यही जाड़े महिया हमरे चुतरे प लात मार के लड़कन का बनियवा कइ के हमरे चली गए, पलेजक बानर होइ गएन हम। तब का करी, कुल भाई बतिया हौल हौल हमरे आवत है, कब भुलात नाई बा, यही नाते बैठा रोइत है। उ कुल बात तोहार ठीक है जियावन, तू पलहरक बानर होइ गा, मेहरारू चली गा, तोहार कुल समझे में आए, लेकिन ई नाई समझ में आए कि तू ओझा गुनिया के चक्कर में पड़्यो काहे का, हैं? क्यों नीकौ मनई ओझा गुनिया बनत है? जे सारे कुल इल्म से हार चुका रहत हैं, एकदम उनके कौनो राह नाई बचत, तेई ओझा गुनिया होइ जात है। तो तू उनके समाने आपन मेहरारू पठयो काहे कहिया? हमरे तो यह नाई समझ में आवत है। बताओ, एकर कुछ कारण हुआ जैसे तो हमें बताओ। अब चिरौंजी बाबू, तू तो कुल जनता है यार, हमरे तार तो बड़े चार बिटिया भई, बेटउआ होबे न किहिन कौनो। तब यही लालच में हम आइ गएन कि जैसा एक ठो बेटवा होइ जात तो हमरो कुल खानदान तनिका चल जात। सब ताला बोली सुनावत रहा तमाम, यही मारे वका पठायन रहा। हम का जानी सार उ एतना भारी हरामखोर निकरी, लइके हमार मेहररुआ चंपत होइ जाई। उ जरूर कुछ उपहार इल्लिम किहिस, दुआ भभूत दीस, तबै ओकरे फेर में परी है। नाहीं हमार मेहरारू बहुत नीक रही भइया। तू हव एक नंबर के गदहा बौचट मनई, तब तब ई दिन देखे के पड़ा है तुहैं। हाँ, मने बताओ, एका कौनो फरक रहि गवा बिटिया बेटवा महिया अब? अब बिटिया कौन बेटवन से कम बाटी, जौन तू नौटंकी पेले हो? मारे सत्यानाश कइ लिहो तू अपने घर का, पूरा परिवारवा चौपट कर डारे बैठे बैठाए। अब उ कुल चाहे जवन हुए काका, लेकिन समाज, दुनिया, गाँव, दिया सब बेटवन का ढेर तरजीह दियत है। हमरे तोहरे सोचे कहे थोड़ा कुछ होत है, आखिर हमार पानी धानी के देई? हाँ, बताओ, हमरे मुँह पर आग धरे खातिर एक ठो तो आज औलाद होहिन का चाही, वही मारे हम फेर में पड़न, नाहीं हम पागल बौराहा थोड़ा हन, पढ़ा लिखा आदमी हन। तो कहो ससुर बौचट मतिमंद, जब तू पढ़ा लिखा गवर्नर बाट्यो, हाँ, कलेक्टर हो तू, तभी नाई जान पाव रहा कि बेटवा बिटिया भगवान के देह होत है। ओझा गुनिया गढ़ि के डार देहे, आए कहानी बतुआ बिना मतलब के। चला जाओ निगाह के सामने से, नहीं मार देब बद से गिर जाबो अब यहीं। अच्छा का ठंड रखो यार चिरौंजी लाल, ओकरे ऊपर बेचारे के गाज फाट पड़ा है। बताओ, यही भयंकर जाड़े में तो मेहरारू छोड़ के चली गए है, ऊपर से तुम मारे पीटे के बात करत हो। कहूँ कुछ कह धैल ही सही महिया तो ओकरे चार ठो बिटिया कौने राहे जइहें यार। देखा ठंड रखो, प्रेम से बात करो भइया। का करी काका, पितकोप लाग गया। जैसे केहू गंवार हुए, अनपढ़ हुए, जाहिल हुए, उ यह मेर काम करे तब तो चलाऊ है। यह ससुर पढ़ा लिखा ग्रेजुएट मनई, अब ये ओझा गुनिया के चक्कर में पड़ के मारिन सत्यानाश कइ लिहिन, तब इन्हें काव कही, दुआ देई हम। अब चिरौंजी बाबू तोहार जवन मन कहे तवन कइ लियो। अब तो बगद गबे केस कुल हमार, बगदक पहिले केहू का अकिल नाई काम करत, जब बगद जात तो 75 जने दिमाग दिए वाले मिलत है। अब राम जियावन, जौन होइगा तौने माटी डारो। हमार कहा मानो तो यह काम खाली तू करो, तोहरे चार बिटिया भगवान देहे बाटे सुन्नर सुन्नर, वन्है पढ़ाओ लिखाओ, शिक्षा दीक्षा वनकर पूर करो। वही तोहार कल्याण करिहें, वनही किहे अब तोहार उद्धार होई। मेहरारू जब तोहार नीक हुआ तो ससुरी अहमियत तोहें पिछाड़ी लात मार के भाग जात। ना, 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 हम तो एका मनते नाई हन, ठीक है? हाँ भइया जियावन, पेलई काका बिल्कुल सही कहत बाटे। बिटिया बेटवा में अब कौनो फरक नाई बा। जब उन्हें अच्छी शिक्षा और अच्छी परवरिश दे लई गयो तू, तो संसार में तोहार नाव रोशन कर देहैं वे बिल्कुल। एका बात अपने मन में ठान लियो, मेहरारू के जाओ भुलाए और अपने बिटियन पर ध्यान देक शुरू कर दियो। ठीक बा पेलई काका, अब मन मजबूत कइ लेत बाय हमहू। वह जाए ओझा गुनिया के साथे मौज करें, और हम अपने कामे में लागित है आज से। अरे कोके, ये कपड़ा वपड़ा उतारे हियाँ जंगल में हम कहाँ घूमत ह भइया? का होइ गे, कहूँ चोट चपेट लाग गए है का? अरे काका, का कह दे तुमसे, हमार यह समय सुकाल खराब चलत बा कि हम सोझे ठाढ़ नाहीं हो पाइत बा काका, और ढेर का कह दे तुमसे। अरे तो भइया बैठ जा बाबू, तुमसे जबरदस्ती थोड़ा ठाढ़ रहा कही थे, बैठ जाओ तब बताओ। कोके यस है कि कई कामचोर मेहररुअन यस कहरब छोड़ के हमें पूरा माजरा बताओ। जवान जहिल मनई का कहरब सुन के तो हमार खून खौले लागत है। बताओ का बात भाई? काका झूठा नाई कहरत बाय, तमाम चोट लाग है। देखो कच्छवा वच्छवा एकदम खूने से गल गल भय बाय। कैसा इतना चोटान्यो कोके भइया? कहाँ से शुरू करी काका, कुछ समझ में नाई आवत है। कोके तू एकदम मतिभंग होइ चुका हो का? मने ई रामायण महाभारत हुए कि जौन शुरू से ना शुरू करबो तो समझम ना आई। का भय तोहरे सथवा, एका बताओ, बिना मतलब का सस्पेंस बनाए दियत बाट्यो। जाने चाहत तो सुनो, फेसबुक पर एक ठो लड़किनी से हमार दोस्ती रही है पिछले 2-3 महीना से, वही से बातचीत होत रही, आपन मौके कुमौके थोड़ बहुत बतुआ लेत रहेन। कबो कभार रिचार्ज उचार्ज करावे कहत रही तो ओकर रिचार्जो कराए देत रहेन, 1000-2000 रुपयो दे दिहन ना दुइ एक दाई। हाँ, तो ओकरे अगवा का भा भैया? उहे आज मिले खातिर बुलाए रही काका, तो उहे आयन रहा। हाँ, हाँ काका, सही कहत बाटे ये। सबेरे ये बढ़िया नवा कपड़ा पहिर के, दाढ़ी वाढ़ी बनवाए, चम्पी के है, और जवन गमकौआ सेंट मार के निकरे है ना कि इनके 2-4 मीटर दूरी तक महकत रहा। हम बलैबो किहन है दुइ तीन दाई, लेकिन ये सुने के बदिये अनसुना कइ दीन है, सोझे चला आए हैं। सुन लेहे होई तब यह फौज का थोड़ा पहुँची चिरौंजी काका। ठीक बा, उ बलाइस और तू मिले आयो, ओकरे आगे का भा, यका बताओ, पहिले मामला समझी, ओकरे बाद कौनो बात कही होई। उ लड़किनी नाहीं रही काका, जवन मुस्टंडा साँड़ रहा कि बस मनई आज तक हम देखबे न किहन रहा। तीन चार मिला सथवे रहे, हमार कपड़ा लत्ता चप्पलवा तक उतरवाए लीन है कुल। बड़ी मान मनौवत पर चड्ढी वापस कीन है, और जवन दुर्गत हमार कीन है कि मने हम कबो सपने में न सोचत रहन काका। बस यह जान लो कौनो मेर हमार जीव बच गई है, बहुत बड़ी गनीमत होइ गई। मने कुछ बचाए पायो कि कुलिन गंवाए बैठे हो कोके? हे भैया, मौज न लियो, हमार जीव जरत है, जान लियो। अबहीं खाली जियरा भर जरत बाय कोके, घरा पहुँचबो तो बहुत कुछ जरे लागी। ई बताओ, काव काव गए तोहार? काव काव गिनाए दे काका, 12,000 रुपया नगद रहा, एक ठो मोबाइल रही, घड़ी पहिरे रहन, सीकर पहिरे रहन, कपड़ा रहा, चप्पल रहा, बाटा का 1100 का, कुछ न छोड़िन। सामानवा क ढेर सोच नाई है, ओकरे अलावा जवन लइ गए ओकर बहुत ज्यादा तकलीफ है हमें काका। ओकर तू बहुत ढेर सोच न करो कोके, जब तक अपने मुँह से नाई कहबो तू, तब तक ओका केउ नाई जान वान पाई। बाकी का जवन धना गंवा के आयो है, जैसे सीकड़ पहिरे रहो, घड़ी पहिरे रहो, मोबाइल लेहे रहो, कपड़ा लत्ता तमाम देही में पहिरे रहो, यका कुल कहाँ से पैदा करबो? अब जब यह हाल में तू अपने घरा जाए के पहुँचबो, तब मेहररुआ से तुहे के बचाई, यका बताओ। हाँ कोके भैया, डबल मार झेले लायक तोहार देहिया देखी नाई परत बाय। कुछ न कुछ बनोबत कइता तबै घरे जायो, नाई जाओ कहूँ तोहार मेहरारू अब्बे चढ़ धाइस तो तोहार परनवे न बची हमें लागत बाय। बचाए सार और चाहे यही लगारे उछिन्न होइ जाए। यस मनई के कौनो दीन ईमान नाई होत। फेसबुक पर महिला की फोटो देखी नहीं कि मन में लड्डू फूटा, और जैसा लड्डू फूटा सारी भावनाएं जागृत होइ गईं। तुरंत आपन सामाजिक प्रतिष्ठा, परिवार, उमर, लड़के, बच्चे सब भुलाइ गए। जब भुलाइ गए सार तो जाते नहीं उजहि जाओ। यह मेर करना धृष्ट हो चिरौंजी काका, ना अब्बे हमें अयोध्या ले जाए के इंतजाम करे के पड़ी, का बताई देइत है। हम घरा जाब नाई जियत जीव। हाँ हो चिरौंजी लाल, कुछ होइ जाए तो गाँव के मनई हुए, तेका नॉर्मल होए दियो मामला पहिले, ओकरे बाद एका कुल कहे के मौका फिर मिली। तो कहो कोके, ई बताओ, लड़की लड़का में तो अंतरवे न जान पायो 2-3 महीना से हो, यतना बड़ा गपत गाल दी तू ठहरे हो। नाई, नाई काका, जब मनई तवान रहत है तो ओकरे कुछो नाई समझ में आवत हो। या दाई हमहू ऐसे गफलत के शिकार होइ गए ना। उ तो कहो ऐन वक्त पर हमार दिमाग काम कइ दिस, नाई हमरो यह हाल हुअत हो। चुप रहते यार राम पदारथ, बिना मतलब के बात बतुआत है तू। पशु हुआ, मनई और पशु में कुछ फर्क होत है, वका फर्क समझे के चाही। काका केतनो बुद्धि हुए मनई के, चाहे देहिया भरे में अकिलिये भरा हुए, लेकिन जब बाझत है ना, फंदा में आवत है, तब कुल अकिल बुद्धि हेराय जात है, कुछ कामे नाई आवत। उहे हाल हमार भय काका। ढेर इंक्वायरी न करो काका, कौनो मेर हमार मदद करो, हम घरा जाए लायक होइ जाई बस, बाकी तो जौन झेलब तौन हमहीं झेलब। ए चिरौंजी लाल, अपने लड़िका का बुलाओ धुरकुल्ली कहिया, ठीक है, जो मोटरसाइकिल लइके चला आवे, और उन्हें लइके चलो, तेका मस्किनवा कुछ दवाई दरमत कपड़ा लत्ता इनके लइ दीन जाए, घरा जाए लायक होइ जाए, बाकी तो जौन होई तौन देखा जाई। और हाँ भैया, जितना दर्शक गण हो हमारे, सोशल मीडिया के प्रति बहुत सावधान रहो, एकर उपयोग बहुत सावधानी से करो। अगर सावधानी से उपयोग करेंगे तब तो एक वरदान समान है, और नहीं इसके अभिशाप बनने में देर नहीं लगती। एक बात का दुइनो कान खोल कर सुन लियो बप्पा, अबहीं 2 महीना तक हमारी मेहरारू घर का कौनो टहल नहीं करेगी, बिल्कुल नहीं करेगी। और दूसरी चीज, हमारे लड़के की बरही में पूरा जवार खाना खाएगा, हम भव्य आयोजन करूंगा, तब हमरे जीव को सुकून मिलेगा। सारा रुपया पैसा का बंदोबस्त तुमको करना है। जितना रुपया हम कमाए के बम्बई से दिया हूँ, सारा पैसा इज्जत से हमको निकाल के दे दो, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा इस गांव के अंदर। आज तिना की हो टाटी, एक बात का बताई देत है, तोहार मेहरारू टहल न करी तो ओका तू कराओ। और रही रुपया पैसा के बात तो एक धेला न खर्च करब। तोहे पाल पोस के इतना बड़ा किहन, पढ़ाएन लिखाएन, बियाह गवन किहन, ओमन तमाम रुपया खर्च होइ गए। जाओ कमाए के लइके आओ, ओकरे बाद तू लंगर लुटाओ। हम ना खर्च कर पाइब अपने मेहनत के कमाई का, जान लियो। चले है हमें धौंस दिए, हमरे लड़िका के सत्ताईसा है, वका के पुजाई? वहाँ तमाम पैसा खर्चा है, हम ना दे पाइब भाई। साफ कहना, सुखी रहना। तू सुख से नाई मनबो, हमें लागत है कुछ न कुछ हमें कइ डारे के पड़ी एका खरती अब। अरे नाही टाटी भैया, कुछ करे धरे ना बाझो, तोहार बप्पा हुए, कुछ तो अदब लिहाज करो यारन के। एक तरफा बात न केहू काका का बताई देत है। मने हमरे लड़िका भय है जब घर में, तो ओकर हम आयोजन न करी? हम कब से विचार बनाए रहा हूँ अपने मन में कि नौटंकी नाच कराऊंगा, पूरा अटीदारी पटीदारी, आस पड़ोस का चार छह गाँव का भोजन कराऊंगा। उ कुल हमरे दिमाग में वही है, और ओका हम कइ के रहब, चाहे ये प्रेम से करे और चाहे जोर जबरदस्ती के करे, का बताई देत है। गजब बौरहा ठहरे तू टाटी, जैसे तोहरे बप्पा के तो बेटउआ भय है, तू अब आठ से नौ भाई होइ गयो भैया। वह छोटके भाइयों के प्रति तोहार कुछ फर्ज कर्तव्य बनत है, तो पहले अपने बप्पा वाला तोहे ध्यान दिए के चाही, तोहार तो फिरू होइ जाई भैया। मैं काका देखत ओकर सारे का किस्मत भंग होइ चुका है एकदम से, दिमाग काम करता ही नहीं है इनका। आयोजन करिहैं, नौटंकी नाच करिहैं। एक बात का बहुत अच्छी तरीके से अपने मन में बैठाए लिहो तू टाटी, हमसे बाझे तो कोशिश करबे न किहो एकदम। पहिले हमरे लड़िका के सत्ताईसा पुजाई जाई, ओकरे बाद जब कुछ बची खुची तब तोहरे में खर्च होई, और नाहीं ना खर्च होई। राम पदारथ, यस है कि यह मामले में गलतिया तोहार ज्यादे डंडियात है भैया। जैसे तोहरे बाप पूत के यक्कह तारीख में लड़िका पैदा भा है, कुछ मिनट का यहार वहार हेर फेर रहा। अरे तो भैया यका अगार पिछार लिहे होत तो महीना दो महीना का अरक फरक होइ जात, तब ये कुल झमेला काहे के होबे करत? नाई समझ बूझ के काम करबो तो यह मेर के भाई झगसा झेले के पड़ी। उ दायु का दियनी हुए काका, वमहन हमार थोड़ा कौनो जुअर जुलुम चलाए भरियक है, जब भगवान चाहिन तब पठाई दीन हमरे घर मा। उ कुल बात यह बीच में न लाओ, जवन फैसला हुए ख तवन कराओ। ऐसा हम तो ई कहबे रहन राम पदारथ कि अब संन्यास ले लेते हो तो बड़ा नीक रहा भैया। आठ नौ लड़के तोहरे होई गए, वही हिसाब से जमीन जायदाद, धन दौलत, आमदनी तो हुए चाही। अपने ऊपर ना सही तो यह धरती माता के ऊपर कुछ रहम कइ दियो। तोहरे सबके मेहनत और लगन के बदौलत यह देश का आबादी 150 करोड़ पहुँच गया है बाबू। अब अपने दयु से विधाता से बिनती मातरौ करौ, वनहै मिनहा करौ कौनो मेर मनाए दनाए के भैया कि अब ना पठावें कि आखिरी सांस तक लागे रह जाबो तू। नहीं, मजाक न करते तो बड़ा नीक रहा काका। जैसे हमरे बप्पा के 16 बेटवे रहे, और उनके बप्पा के 21 बेटवे भय रहे, तब वही मेर तो हमरे होइहैं, कुछ नवा थोड़ा होत बा। सब कुछ जानते हुए भी तू बिना मतलब के बतकही बतुआत हो काका। अबहीं जवन कुछ चलत बा, एकर फैसला कराओ। अरे तब जमाना और रहा राम पदारथ, मनई ढेर पढ़ा लिखा नाई रहा, जानकारी नाई रही, और इतना जनसंख्या नाई रही। अब वका कुछ सुधार करो भैया कि वही लाइन पर लाग लपटियान रहबो तू। सब बाद में सोचब काका, यनका ससुर के का करे के का बताओ। काव करबो भैया, दो जने बाप पूत हो, आपस दारी में समझ बूझ लियो बैठ के, झगड़ा झगसा के कौनो लाभ थोड़ा है। दो जने के मेहरारू नाई काम बूत करे लायक है, तो आपन दोनों जने करो भिड़ के वका। अब रही लड़का बच्चा के आयोजन करे मा, तब दुओ जने भिड़ के इकट्ठे कइ डारो, वमहन ज्यादा लाभ में रहबो, पैसो बच जाई, और जवन करा चाहत हो तवन कइ लेबो। आयोजन तो ठीक बा काका, बाद में होइ जाई, उ चलाऊ है, लेकिन टहल बूत हमरे बस का है नाई काका, बैठी नाई पाइत हम ओकरो होई का, तब कैसा खाना दाना बनाए पाई भाई? वका तो या नहीं करे परी अकेला। मने बाकी कुलिन कर डारत हो तू, अब टहल नाई कर पैबो कहो राम पदारथ। तब एक काम करो टाटी, जवन काम ठाढ़े ठाढ़े होइ जात है तवन तोहरे बप्पा कई दिन करिहैं, और जौने में बैठक पड़त है तवन तू कइ लियो। ऐसा आपस दारी में समायोजन से काम होइ जात है भैया, यका खरती झगड़ा टंटा नाई करे के चाही। ठीक बा काका, ना करब तब का करब, अब करहिन का परी जब यह मेर के हाल होइगा है तब। हाँ भैया, जल्दी ही इस वीडियो का अगला भाग आएगा, तब तक इस वीडियो को देखिए, लाइक करिए, कमेंट करिए और हाँ, शेयर जरूर करिएगा।